हियाँ आवा, तोहे काने बताई का बा, जुआर नंबर 410। जल्दी आवा, जल्दी आवा, तोहका बताई तोहे काने में का बा। अरे हम तो कहत ही बनवारी बेटवा, अगर सीधी उंगली से ना निकले, तो उंगली टेढ़ी कइ लेक चाही। हम कहत ही अगर चुनाव में वोट ना मिलत है तो तू फर्जी वोट डलवत्या नहीं यार। अरे मोरे माई हो, अरे राम हो, हार गे, हार गे हम। अरे 7 दिन रह गया है वोटिंग, अरे 7 दिन जाए बाद वोट परे, अब का होए? जीत गवा, जीत गवा राम पदार्थवा, हाँ, अब का करी हम? अरे राम हो, इतना पैसा बेकार हो गवा हमार। अरे भगवान, कौनो जुगाड़ लगावा, का करी भगवान? अरे हार गे, बेइज्जती होइ जाए, नाक कट गए बनवारी पाड़े के, कौनो जुगाड़ लगावा केहू भैया। अरे भैया का बताई यार, का बताई भैया, जहाँ जात ही वोट मांगे, हुआँ राम पदारथ पहिले से चाय पानी करत है, कहाँ जाई भाई हम मांगे? हमका तो हरवा देसी विधायकवा, सुखवा, एकरी मैडम की, हमका सब सारे धोखा देत है अब। अरे यार, कहाँ जाई हम, कहाँ जाई? हम तो घरे के न घाटे के, कहाँ के रह गए भाई हम? अरे भैया, का बताई यार, एक हफ्ता बाद वोट पड़वैया है, 7 दिन बाद वोट पड़े, सारे के कतहूँ हमारे माहौले ना गरम जनात है। चारों तरफ जहाँ देखा वहीं राम पदारथ बैठा है चाय सुरकत। एका सोखवा कहत ही सारे के चल प्रचार कर, लेकिन ई सार सुनत ना है। अरे का हो बनवारी बेटवा, अरे कहाँ बाट्या राजू तहाय, पता ना चलती है। केका यहाँ गरियावत है यार, कौन तहाय गोरू चरे यहाँ खेत, गरियाए पड़ा है, का भवा बेटवा? हाँ बतावा का भवा यार, तहाय पता ही ना लागत है, तोहरे मौसी केतना बोलावत यहाँ तोका, तू बैठ के यहाँ गरियावत है। यह देखा, यह देखा, एनहू आ गया हाँ, आ गया है, एनहू फ्री में चापे, आ गया हाँ। एनहू का हाथ है हमका चुनाव हरवावे में, इहे सार हमका सलाह दीस कि मुर्गा बांटा, सारे के बांट बांट पूरा पैसा खाली होइ गवा। आए के पूछत है केका गरियावत है। आवा, आवा मौसी, आवा, आवा, काहे खड़ा है, आवा बैठबे की, आवा चाय पान करा। अरे बनवारी बेटवा, का भवा हो? का भवा, कैसे बड़ा मुँह ना लटकाए यहाँ हो? का भवा भाई? का भवा, कौनो बात, कौनो मारपीट है का? चला बतावा सारे के, घर में घुस के मारा जाए। अरे का भवा बेटवा, कौनो दिक्कत है का? प्रचार उचार में का भवा भाई? का बताई हम तोहका मौसिया, हमका तो चुनाव लड़वा के भाग गए अपने घरे, गेहूं सींचे, आलू खोदवावे, हियाँ हमारे सब खड़ी खेती साँड़ चर गया, सारा पैसा बेकार हो गया, हमका लड़वा देहा चुनाव, अपना निकल देहा। अब बतावत हा का भवा बनवारी बेटवा, बोला जिन, फर्जी मूड खराब होत है। हियाँ देखत है राम पदारथ चारों तरफ बैठ के सार चाय पियत है सबके दुआरे। हमार वोट काट लीन है। हम लागत है हार जाब, हार जाब हम तोहरे सबके चक्कर में। नाहके हम लड़े चुनाव, मारे हमार पूरा पैसा पानी की तरह बहवा देहा, चाय पान कइके। अरे बनवारी बेटवा, इही बिना गुस्सान हा यार। अरे तुहू बताया यार, चला लइ चला बांटा पूरे गांव में बैसाखी, निकाला 100-100 के नोट गड्डी, बांट दे पूरे गांव में, सारा वोट बटोर ले अपना की। तुहू बताया यार बनवारी, ना चला हो तो पैसा ना हो, चला लोन देवा दी तोका, बेच दे सारे के दू तीन खेत। तुहू बताया यार बनवारी बेटवा, चला बैंक से तोका लोन देवा दी, खर्चा करा दे भाई के, बांटा सारे के दारू मुर्गा पैसा पूरे गांव में की। अरे भैया, भैया, हमहू के चाही भैया, हमहू ले मुर्गा, मुर्गा दारू हमहू ले भैया, भैया हमहू चाही, कहाँ बटत है भैया, कहाँ बटत है? यही कहते सवजिया इस, कहाँ बटत है? दादा, बाटत है का? कहाँ बटत है भैया? ले, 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 बाटा और बाटा, और बांट दे, मुर्गा दारू पैसा, आवा है क्या, जा, जा, तहार सब खाई गई है, हमार तो खाइन गया है, बटवावा तहार मुर्गा दारू हमका, ले आ गया, जा, जा, इनका मुर्गा चाही मुर्गा, खड़ा मुर्गा लिहे, भाग गया सारे, नहीं तो बहिन मारा सारे, दांत टूट गए था। कहो बनवारी भैया, ए बनवारी भैया, हमका गजब धोखा देहा यार, मुर्गा बांटत हा, मौसिया हमका भुला गया, दारुदिया बांटत हा, सब हमका भुला गया, और कहबे मनसुखे लाल तहाय नंबर 1 के चेला ही, यार बनवारी भैया ऐस जिन करा यार, अलावा, अलावा हमहू तनिक जा, मुर्गा, दारू, बजे चखना के साथ, हाँ, बतावा तहा भैया, हमका तो छोड़ी लीन रहा यार। आवा तोरी सुखे ससुर की, तू सारे चुनाव हरवाए के हमका कहा तहा मुर्गा दारू, एक हफ्ता रह गया है, कहे सारे चल प्रचार करी, तो ई सार कहा तहा जात ही आलू खोदे, आलू एकरे घरे में खतम यहाँ है, ई अब आए है सार मुर्गा दारू खाए, निकाला मौसिया ये जुतवा तो, जुतवा निकाला तो दे दिए इनका दारू मुर्गा। अरे बनवारी भैया, अरे भैया आलू खोदत रहे, ये नहीं, आए के कहा तहा चला, वाह देखा बनवारी भैया मुर्गा दारू बांटत हा, तो हमहू चला आए, का बताई भैया, हमका थोड़ी पता रहा, चलत ही भैया, अबहिन आउब कुछ देरी बाद, अबहिन चले कहा प्रचार में। अब तुहू जात हा चुन्नू मुन्नू घुन्नू कि तुहू के दी दू तीन जूता, यहाँ ससुर मुर्गा दारू खाए, चल भाग यहाँ, भाग सारे यहाँ। अरे यार बनवारी बेटवा यार, ई तो समस्या बहुत बड़ी है यार, सब सारे खाए लेत हा, खाए के बाद वोटो ना देत हा, का कीन जाए? हम तो कहत ही लगावा उहै हमार जुगाड़ नंबर 410। हाँ, उहै काम करे, और कौनो काम करे ना। अभी कौन नया खुरपंच लइके आया है? आ जुगाड़ नंबर 410? आ का वहा जुगाड़ नंबर 410 में? आ कतहूँ हमका फिर तो न फंसाए देब्या यही चुनाव खान। आ लइ जाए कतहूँ फंसाए दे कि एका लइ जा। आ का वा 410? अरे बनवारी बेटवा, तई धीरे बोला, जल्दी हियाँ आवा, हियाँ आवा, तोहरे काने में बताई का वा जुगाड़ नंबर 410। आ जल्दी आवा, जल्दी आवा, तोहका बताई तोहरे काने में का वा। अरे हम तो कहत ही बनवारी बेटवा, अगर घी सीधी उंगली से ना निकले, तो उंगली टेढ़ी कइ लेक चाही। हम कहत ही अगर चुनाव में वोट ना मिलत है तो तू फर्जी वोट दउत्या नहीं यार, अब बहावत ही के पैसा, अब फर्जी वोट लेत्या नहीं। तुहूँ बताया यार, चिंता करत हा, पैसा बहावा, फर्जी वोट ल्या, दउत्या नहीं फर्जी वोट। ये का यार बनवारी बेटवा यार, हमारी भतीजा होके डेरात है, डाला फर्जी वोट, देखा चाहिए सारे के, लावा 10-12 वोट हमहू दइ दे तोहका। हाँ, ई का बतावत है यार? अरे भैया, अरे मौसिया, हमका माफ करा भाई। अरे हम प्रधानी भाई फर्जी वोट दीन रहे। अरे हमार पिछवाड़ा लाल कइ के जैसे रसगुल्ला कइ दीन रहे। हम फर्जी वोट न देब भैया, हम न दे पाउब, हम न देब फर्जी वोट। अरे भैया, बहुत मार पड़ी रही, पुलिस वाले मारे डंडन के लाल कइ दीन रहे। अरे भाई हम न देब। चला फिर ठीक है, अब बनवारी बेटवा फिर हम चलत ही। तू फर्जी वोट न देबे तो बना रहा राजा हरिश्चंद्र, आ जेका देखा सब देत हा। ठीक है कि नहीं? चलत ही फिर, हम चलत ही, तू आपन लेहे बैठा रहा। अब चुनाव तो हारिन गया हा, यह एक जुगाड़ है, फर्जी वोट डाला, विधायक बन जा। ठीक है कि नहीं? तू सोच विचार लेहा, बटोर लेहा सभा उभा। अरे मौसिया, मौसिया, रुका यार, काहे गुस्सा गया था यार? कहत ही, अगर जैसे फर्जी वोट डाले, तो का एहमन पुलिस उलिस पकड़ लेथिन का? अगर का एहमन जेल ओल जाए पड़त का? ना होए तो बतावा, लाओ चला डाली जाए फर्जी वोट। हाँ, अब यह एक जुगाड़ रह गया है, प्रचार तो अब हमसे ना हो पाए भाई। अब देखा बनवारी बेटवा, आहे तो एहमन रिस्क, अगर रिस्क उठाए लेहा तो नाम बनाई लेहा अपने विधायकी में, विधायक बन जाब्या। रिस्क उठावा, नाम बनावा, ज्यादा हो लाठी तो पउब्या यार, चार डंडा पउब्या, ज्यादा 2-3 साल जेल अउर का, जेल से छूटे के बाद, अरे 2-3 साल तो मजा करब्या विधायकी का है। तुहूँ बताया, नहीं तो चुलबुलवा क माई बने विधायकी, ना तुहूँ बताया यार। कहत तो मौसिया एक नंबर के बात है यार, लेकिन कतहूँ ऐसा ना हो फांसी दे उठाए हमका, मर मुराई जाई ही विधायकी के चक्कर में। तुहूँ बताया यार, जैसे कहत ही बटोरी सभा, सबका बटोर लीत, हाँ, सारे के, सबके राय चाय लै लीन जाए, तबै तो होए, हमरे तोहरे करे कुछ ना होए। हाँ, बोलाई छेदी काका, यादव, पुत्ती लाल, सुखे लाल, विधायक जी, मैडम जी, हरे सबका बोलाई, बोलाई के बटोरी सभा, कहते, हाँ, सारे के सबका पूछ लीन जात, कैसे दीन जात फर्जी वोट। हाँ, सही कहत हा, फर्जी वोट देहे बिना कुछ होबो न करे। बनवारी बेटवा, अच्छे काम बिना सोचे के न चाही। या तो अच्छा काम, फर्जी वोट डाल के बन जा विधायक, तो सारे के नोट पे नोट छापेत्या नहीं यार। तुहूँ बताया। अच्छा चलत ही हम, चले कहते हैं कि भैंस लगावे का है, होत यह संझा, ठीक है कि नहीं? तो चला, जैसे होई कल बताया। कल तो बटोरब्या सभा, हम जानत ही तू, तू हा बड़ा खुरपंची, सभा बटोर के सबका जनवा द्या। हाँ, तो ठीक है। यार भैया यार, एक दाएं हम फर्जी वोट दीन रहे प्रधानी में, एक वोट दीन रहे मात्र। सारे के हमका 2 साल जेल में बंद रहे, 2 साल जेल में बंद रहे, फर्जी वोट के चक्कर में मारे रहन बहुत, मात मात पिछवाड़ा रसगुल्ला खान सुजा दीन रहन। तो यही बिना हिम्मत ना लेत चाहे। लेकिन चला देखा जाए यार, विधायकी की बात है, ज्यादा हो चुलबुलवा का माई बन जाए विधायक की। हाँ, सारे के वैसे चुनाव हार गया ही, कहता भैया एक दाएं आजमावा जात, देखा चाही बा। चला, चला सारे के जुगाड़ बनाई, 27 तारीख का वोट दे का की। अरे भैया रुका, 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 आज के टॉप 10 लिस्ट जारी हो चुकी है। अब भैया टॉप 10 लिस्ट में आवे बिना चैनल का सब्सक्राइब करके बेल आइकन दबाई लें, ऐसे मजेदार कॉमेडी वीडियो आप तक जरूर पहुंचे और आप में नामो जरूर पहुंचे। तो भैया आज के टॉप 10 लिस्ट में सबसे पहले स्थान पे हाँ आकाश राजभर जी, दूसरके पहा भैया राज यादव जी, तीसरके पहा भैया शिव कुमार जी, चौथे पहा भैया बबलू माली जी, पांचवे पहा आनंद कुमार जी, छठवे पहा भैया निखिल क्लासेज जी, सतवे पहा अवधेश त्रिपाठी जी, आठवें पहा भैया सुल्तान कुमार जी, नौवें पहा जितेंद्र यादव जी, 10वें पहा ओम त्रिपाठी जी। तो भैया आज के एपिसोड में बस यहीं तक। अगर वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कर लीहैं, चैनल का जरूर सब्सक्राइब करके बेल आइकन दबा लें ऐसे मजेदार कॉमेडी वीडियो देखे बिना। तो भैया मिला जाए अगले एपिसोड में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत।